अम्मा, केथुक ताई बलाई हू? जात रहन बर्तन माजे। अरे दखिनाही, तोरे नैहरवा से फोन आई रहा, तोर माई बहुत जोर बीमारी है। जा तैयार होई जा, अब भैया से कहि दी लइ जाए छोड़ि आवे। जा हफ्ता 10 दिन रह लियो, अपने माई के सेवा पाती कइ दिहु, तब वही लागे आयु। अरे मोरी बहिनी, आज सूरज भगवान पच्छू से पूरब निकरि गए। बूढ़ा हमार अपने पठवती है हमका नैहरे। ऐसन बहिनी सबके बूढ़ा होइ जाए, तब काहे के मनई झंखबै करे। काव खड़ी होइके भुनभुनात है रे दखिनाही, जा हाली हाली तैयार हो। हाँ, हाँ, जात हई अम्मा। जा बहिनी, हमेशा ऐसे रिरिया करत रहन कि हे अम्मा पठाई दिया हमें नैहरवा, जाई अपने माई वाई से मिली आई, एक दाईं देखी नहीं आई, मोला जो कहा बुढ़िया पठावती रही हुए, आज तो बहिनी अपने पठावती है। ए बहिनी तैयार होइके चली जाई, जाई अपने माई के सेवा पाती कइ आई थोर थार। छोटकनू गड़िया लइके गए अम्मा, जात हई, प्रणाम। बड़की जीजी प्रणाम। जा, जा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा दखिनहा, जा। ए अम्मा, घर के सब काम कइ देहे हई, अब हम जात हई अपने ड्यूटी। बर्तन माँज देहे हई, खाना बनाए के ढाँक देहे हई, झाड़ू लगाए देहे हई। हे चमेली के बापा, तोहार कपड़ा छाँट के, झुरुआए, सुखाए के, प्रेस कइ के धइ देहे हई। कहूँ जाए लागे तो बढ़िया से पहिर के जाया। अच्छा, ठीक बात है। हे दीदी, खाना बनाए के धइ देहे हई, अम्मा के परस दिहु खाई लेइहैं, तुहू खाई लेहु, बड़कउआ के दइ दिहु खाई लेइहैं, और चमेली के बप्पा के दइ दिहु खाई लेइहैं। अब बहिनी तू ना अउबू दुपहरवा खाए? नहीं जीजी, हम टिफिन लइ लेहे हई, वही स्कूल मा खाई लेबै। हाँ, आउब, आउब ना तनी दूर। हे दीदी, खाना वाना खाई के बर्तन वर्तन भिए के धइ दिहु, हम आउब तो माँजब। हाँ, कष्ट ना करियो, बर्तन वर्तन माँजी वाँजी ना, आउब तो हम मजना सैता ना करब, आइ के फिर खाना वाना बनाउब। ठीक बा दुलहिन, ठीक बा। अच्छा, अब तू जा अपने ड्यूटी, नाहीं लेट होइ जाए। हाँ, हाँ, जात हई, जात हई बड़की जीजी। अम्मा जी प्रणाम। चली छोड़ आई का सड़किया पर ले? नहीं, रह दिया चमेली के बप्पा, रोज रोज कहाँ तू हमका लइके जाबा सड़किया पे छोड़े, हम चली जाबे, कहाँ केतनी दूर हइये, वही बगलिए तो बा स्कूलवा। जा खाना वाना खाए के आराम करा, फिर जौन करे खोए किहा। अच्छा ठीक बा, जा, जा चली जा। देखे माई, केतनी नीक तोर पतोहिया बा। हम तो झूठे परेशान रहन है कि पढ़ी लिखी मेहरारू पाई गए है, अब तो ऊ कुछ करबई न करे। अरे भैया, इहे हमहू सोचत रहन है कि हाही फाही मेहरारू लाए है पढ़ी लिखी, उ एक्को काम करबई न करे। अरे माई, गाँव देश का मनई केतना हमका बोली काटत रहे कि होत देखा, ससुरऊ मेहरी के पढ़ावत है, चाहे मेहरी चार लात लगाए के भागिन लिए बाद में। मास्टराइन बनावत है, कलेक्टर बनावत है, काव काव नाय सुने रहन। मुला माई, आज हमार मेहरारू सबके मुँह में करिखा लगाई दिहिस। यह जान लिया हमार सर ऊंचा होई गवा। थोर बहुत पढ़ के आई रही, थोर बहुत हियाँ पढ़ाई लिखाई दिहन, बढ़िया नौकरी लाग गए। अब तो जान लिया जिंदगी ऐश मा कटे। हाँ भैया, हमहू डराती रहन है कि मेहरारू के पढ़ावत लिखावत है, बाद में धोखा न दे दिए। मुला बड़ी नीक पतोह बा भैया, घरहू के सब काम कई लियत है, नौकरियो कई आवत है, एकदम जान लिया बहुत बढ़िया पतोह पाई गए हम। अरे अम्मा, हाँ, डरात तो हमहू रहन है कि हमार देवरनिया बड़ी हाही फाही बाटे, हमारो कदर न करे। मुला जानत है अम्मा, हमहू कक्को टहली नाय करे दियत ललकी। कहत है कि जीजी तू बैठा, हम कई लेबै। मुला अम्मा, हमहू ओतनी समझदार तो हइये है, हमहू करत रहन अपने हिसाब से टहलिया कि जौने ललकी पढ़ी लिखी के कुछ बनी जाए। आज देखा फुरे अपने सबका सपना पूरा कई दिहिस, मास्टराइन बनी गए, अब अपने सबके दुख कटी जाए। हाँ रे बड़की दुलहिनिया सही कहत है, अब तो अपने सबके दिन लौटे वाला बा। अब दुलहिनिया नौकरी करे लाग, बढ़िया हर महीना पगार लइके आए, घर के खर्चा निकरे, अपने सब आगे बढ़ा जाए, घर दुआर बनाए लिया जाए, अपन सब कुछ बढ़िया होइ जाए। अच्छा हे माई, वो तो चली गई नौकरी करे, अब हम जाई लड़कवन का ट्यूशनवा पहुँचाए आई, तो उन्हें लड़कवा पढ़ी लिए। हाँ भैया, अब तो दुलहिनिया नौकरी करतीन बा, अब तो लड़कन का देखभाल करइन का परे। ले जा लड़कन का छोड़ि आवा ट्यूशन में। ए अम्मा, अब तू यही बैठा, महार दुआर रखावा, और हमहू जाए घास वास काटि लाई, गोरुन का तिनची व्यवस्था कई दी। ललकी गई बाटे ड्यूटी। यही कहू बड़की दुलहिन, अब मझिलकी गई बाटे नौकरी करे, छोटकी चली गई बा नैहरे, तो जा तू घास पात ले आवा, और हमहू रहब तो कोयर वोयर खवाब गोरुअन का, और घर दुआरवा देखब। जा चारा पानी कई लावा जा। बड़की दुलहिनिया चली गए घास काटे, लावा जाई भैंसियन का कोयर पानी दई दी। अब तो हमार देवरनिया नौकरी पाई गए, बढ़िया मास्टराइन बनी गए, अब हर महीना पैसा मिले और लइके आए हमहू के दे, बूढ़ा का दे, घर का खर्चा दे, अब बढ़िया जान लिया हमार घर सुधरी जाए। भगवान ऐसे देवरानी सबका दिए। बहिनी, घर क टहलियो कराई लियत है, और बेचारी ड्यूटियो कई के आवत है, अपन लड़िको बच्चा देखत है। जान लिया ऐसन मेहरारू चाही। चली काट ली हाली हाली, हमार देवरानिया गए हुए अब आए बेचारी थके हार के, तो कम से कम घर क कमावा तो कुली भवा रहे। अरे दीदी, ई तू काव करती यहाँ? अरे छोटकी, आज इतना जल्दी कैसे लौटि आई स्कूलवा से? ए जीजी, ऐसे ही कुहिरा परत बा, ठंडी बहुत जोर बा, त शीत लहर के छुट्टी दे दीन आज गुरुजी। सरकारी छुट्टी होइ गई, एक मारा चली आयन आज जल्दी। ई तू का करती है जीजी? अब्बे हम काटी थी ना हरियरा वरियरा, का करे तू आवे लागी हो? अरे बहिनी, काव काव तू करबू? ड्यूटी करबू, हरियरा करबू, खाना पीना बनबू, काव काव करबू? कुछ हमहू कैली। अच्छा बस करा जीजी, अब हना पकड़ा हमार पर्स और हम हरियरा लेके चलत हई। काहे का तू ना से आवे लागे काटे, अब हम काट के ले जाइत ना। हाँ नहीं तो। अरे हमार छोटकी, भगवान ये ऐसन देवरान सबका दिए। बोला बहिनी, कुछ हमहू कैली त टहलिया हलुकाई जाए। अच्छा लिया जीजी, हमार पर्सिया पकड़ा, हम घसिया लेके चलत हई। हाँ नहीं तो। चला जीजी, आवा, आवा, चला लगाई दिया घसिया मशीनिया मा, हम हाली हाली काट ली, तब वही लागे चूल्हा उल्हा बारी। कती हा बहिनी, केतनी नीक देवरानी पाए है, हथवा का टहलिया छुआरी लिया था। हाँ, पैसवो कमाती बे बहिनी, नौकरियो करती बे और टहलियो कुल कई लिया था। बहुत नीक देवरान पाए है बहिनी। बड़की पतोहिया गई बा हरियरा लावे, छोटकी गई बाटे ड्यूटी करे बहिनी। लावा चार ठो बर्तन बा, लावा हम ही धोई ली, धोई धाई धई दी। ना अबे हमार पतोहिया ड्यूटी पर से आए, बेचारी थकी हारी रहे तो काव काव करे। अरे अम्मा, ई तू काव करती है? के कहिस तुहे बर्तनवा माजे का? अरे दुल्हनिया तय गए रहे ड्यूटी पे, तो हम कहन लावा घरा बैठी है, तीन चार बर्तनवा धोई के धई दी। जा अम्मा, तू पगलाई गए है, हमरे रहते तू बर्तन माजबू? चल आवे उठा हियां से जा, हाथ वाथ धोई के, हम बर्तन वर्तन माजत हई। हम मांज वाज लिए अम्मा, हम मांज वाज के खाना वाना बनाउब। अरे हमार छोटकी दुल्हन, तू केतनी नीक है, हम तो कभो सोचन नाय रहन कि एतनी नीक पतोह भगवान हमका दे दे है। अच्छा चला अम्मा, अब ज्यादा तारीफ न करा, जा हाथ वाथ धोए के बैठा, तब तब तबार के तापा, नहीं कहूँ ठंडी वंडी लाग जाए, यही ठंडी में ताई ठिन जाबू। हाँ नहीं तो जा, जब हम हई तो तू का करे परेशान हुआ थू अम्मा? बतावा ले, हमरे रहते हमरे बूढ़ा बर्तन मांजे आई रही। चली हाली हाली मांज ली बर्तनवा और चूल्हा बार दे समकिया रे। काहे से हमार बूढ़ा जल्दी खाना वाना खाए के सोई जात ही, जल्दी न बनाउब तो सोई जइहे, खाबे न करिहे बेचारा। चली बहिनी, इतना कपड़ा धोए के गई रही हमार देवरानी, एका फैलाए जे झुराई जाए, और जो झुरान बा ओका उतारी ली। अरे जीजी, ई काव करत हयू? का रे छोटकी, तहिका कहन है ड्यूटी कइके आए है, तिनची आराम कइले, त तोरे रहाइस नाई होती। हम कपड़वा फैलावत तो हई, त का करे तय आए है? जा जीजी, हमरे रहते तू कपड़ा फैलउबू? हटा तू जा, जा बैठा तापा वापा, हम चलत हई कपड़ा पड़ा फैलाई दिया भाई। हाँ, नहीं तो सुन तू ना है, तू हूँ अपने वाली करा थी। ए जीजी, अब हमरे रहते तू टहल करत हू, हमका नीक नाय लागत जानिउ। जा अब तू तब तब तापा, मन कहे तो वही टोकरी में छीमी धरे है, निकोली डायो। अबे हम अब तो चूल्हा उल्हा बारब, हाँ नहीं कहा चूल्हा बारे लागी जाए के। अच्छा ठीक बा, ना मनबी त ले फैलाओ। हाँ, सब अपने कैली, अब हमका कुछ कराई नाय दियती। देखत है बहिनी, हम तो कब्बो सपने में ना सोचे रहन बहिनी कि एतनी बढ़िया देवरान हमका मिले। राम दे बहिनी, अपने दिल का हाल बतावत है तोहरे सब जनी से। हम तो सोची हमार देवरनिया बहुत हाई फाई बा, देखती ना है कि जुल्फी उल्फी कटाए बा। तो बहिनी पढ़े लिखे बाटे ढेर कुल्ले, वही के मारा हम बहुत डरात रहन बहिनी कि हमार देवरनिया हमार कदर ही न करे। मोला बहिनी एतनी कदर करत है कि तुमसे का बताई, एतना तो अपन छोट बहिन ना मोहातिन जेतना ई हमका मोहात है। भगवान करे ऐसे देवरान सबका मिले। रुपयो कमाई बहिनी, टहलियो कुल कई लिए। अरे छोटकी दुल्हनिया, आज 2 महीना पूर होइगा, आज सुनत है तुअर पगार मिले। हाँ अम्मा, आज हमार पगार मिले। अच्छा ठीक बा दुल्हन, त जा दुल्हन जा फिर ड्यूटी, नहीं लेट हो जाए तोहका। ठीक बा अम्मा, चलत है, प्रणाम। बड़की जीजी प्रणाम, बड़का प्रणाम। खुश रहा। चला हो चमेली के बापा, हमका स्कूल वाले छोड़ी आवा, तब वही लागे जौन करे खोए तुहे करा। हाँ, चला तुमका छोड़ी आई, तब वही लागे आई त जाई आलू आलू सींची। आज आलू या सींची दिना झुराई जाए। चला बढ़िया बा माई, आज छोटकी के पगार होई जाए तो कह दे कि पैसा वैसा दे दे जाए कि अपन खाद वादी ले आई और गहूँ हम छोड़ दी। बड़ा काज हुआ बा खदिया डारे बिना। हाँ भैया, आजे मिले दुल्हनिया के पगरिया, आज लइके आवे दिया पगरिया, तो देवाई दी पैसा, जाके खाद वादी लाई के छीट दिया। नहीं भैया, पैदावारिये नहीं होए खेती में, तो सब का खावा जाए। चला बहिनी, हमरे सब घर के टहल संभाल ली थी, हमार छोटकी बहरे के टहल संभाल लिया थे, ऊपर से खाना पीना बनाई दिया था बहिनी, जान लिए बढ़िया बाटे। और घर के कमवा करबे करी थी बहिनी, तो कि जान खुश है कि हमार देवरानी हमहू के दे दिए 400-500 रुपया। हाँ बहिनी, खर्चा पानी मिल जाए, वही जान लिया बहुत बाटे। चली बहिनी, हाली हाली आज बर्तन वर्तन मांज ली और सब्जी वब्जी काट के धई दी, जौने हमार देवरानी आवे तो खुश हो जाए। हाँ बहिनी, खुश रहे तबे तो पैसा दे। अच्छा हे माई, छोटका गबा अपने दुल्हनिया के लेके स्कूल, अब लौट के आए तो कह दिहू कि वहीं एक ठो खुंथा लाए के धरे है लकड़ी के, चीरी ले, खाना वाना बनावे के होई जाए, और हम जाती अलुइया सींच दिया भाई। ठीक बा भैया, जा। अब हमरे घर एक सुधार होई जाए, पैसा आवे लागे, आ हमार गेदहरे सब मिलजुल के काम कइ लेइहैं। ऐसे बहिनी सब जने मिलजुल के रहिहैं, त हमरो बुढ़ापा यहीं पार होइ जाए। ए माई, छोटकी अबहीं आई ना स्कूलवा से? आए हुअत तो पैसा देवाए ते जाई खदिया ले आई। कई दिन से वादा वादा करत हई, आज ना खदिया डारब तो बड़ा नुकसान होइ जाए। खदिया डाई के और खेतवा सींच दी, जौने भरभराई के एकदम हरियर हरियराई जाए कुल गौंहा। हाँ, हाँ भैया, रुका रहा, आवे दिया दुल्हनिया का, पगड़िया लइके आवे तबे तो देवाई, अबहीं आई ना, आई ना। अरे भैया, टेंशन ना लिया, आए गए हमार मेहररुआ पगार वगार लइके। अरे दुल्हनिया आए गए, मिल गए तुअर पगड़िया? हाँ, मिल तो गए पगड़िया। देखियो बहिनी, पगार हमरे हाथे में आई ना कि कुल घरे मुँहबाए मुँहबाए खड़ा होइ गया है पैसा लिए की ताई। बतावा बहिनी, घरहू के सब टहल कई के हम जाई थी इतना मेहनत से, अब ओकरे बाद इतना ठंडी में जाई हम पैदरे लड़कन का पढ़ावे, इतना मेहनत से पढ़ाई लिखाई, तो कुल पैसा इनके सबका हम दई दी। ओ देखा बहिनी, बड़ा चतुर है कुल घरे। हमहिन चली घर के खर्चो देखी, हमहिन कमाबो करी, हमहिन टहलियो करी। अरे दुल्हनिया, लाओ पैसवा दे, दे दी भैया, खदिया दिए जाए लइके आवे। पैसा हाथे मिला ना कि तोहरे सबका खर्चा शुरू होइ गवा। अरे ई का कहत है रे चमेलिया क माई? तू तो चुप्पे रहा, अपना तो कुछ करबा ना, निठल्ला घूमबा यहाँ से बाहर। अब हम दुई पैसा के नौकरी करत हई, दुई पैसा कमाए के लावत हई घर में, तो सब जने लूट मचाए है। का रे चमेलिया क माई, ई कैसे ते बात करत है? जैसे बात करे के चाही वैसे बात करत हई। तू निठल्ला घूमा, तोहार भाई निठल्ला घूमे, हम कमाए के लइके आई तो चली तोहरे सबका दई दी। बतावा ले, साग सब्जी तो हम लइके आई, घर के चली कुल खर्चा हमही दी, और ऊपर से कमावा हमही करी। अरे मोरी बहिनी, अबले रुपया नाई देखे रही तो केतना बढ़िया से रहती रही। एक्को टहल हमरे सबका करे नाई देती रही। अम्मा, अम्मा, अम्मा केहे रहती रही। अब बहिनी जैसे नोट देखी, ये तो एकदम बदली गईन। ए चमेलिया क माई, जबान संभाल के बोले, हमार भैया खेतवा में ना करते तो कहाँ से खातू? और खेतवा में खदिया ना छोड़िहैं तो कहाँ से अनाजवा होए? वैसे होइ जाए बिना खाद पानी डारे। अच्छा, खेती के ताई खर्चा हम दी और खाबा सब जने। अरे मोरी बहिनी, अबले तो रोज बड़काऊ बड़की जिज्जी, बड़काऊ बड़की जिज्जी करती रही बहिनी, आज कहती है निठल्ला। अच्छा, ई बताओ तो साफ साफ, खदिया लावे के ताई पैसा देबी कि ना देबी? ए, हमसे ऊंची आवाज में बात ना किहा। कमात हई हम, तू नाय कमात है, जाने? और चुपचाप अपने भैया से कह दिया, जाए बाजारे, जौने दुकानी पर से खरीदे के होए, खरीद लिए यूरिया। पर हम मोबाइल से पैसा पे कर दिया भाई। का रे, तै काहे पैसा पे करबी? जितनी पगार पाए है, कुल दई दे, अम्मा धरे रहे। का रे, तै काहे पैसा पे करबी? जितनी पगार पाए है, कुल माई के हमरे दई दे। जहाँ जहाँ जरूरत लागे, हमार माई खर्चा करे। आहाहाहा, मेहनत करी हम, घर का काम हम करी, ऊपर से इतना मेहनत कई के जाई गेदहरन का पढ़ाई लिखाई, और ऊपर पगार पाई तो तोहरे माई के दे दी। का रे, पैसवा पाइते तो एकदम बदल गए का? फालतू बात ना करा हमसे, का बताई दिया थई। फालतू बात तू ना करियो, ये हमार भैया भीख ना मांगत है तुमसे, खेती में मेहनत करत है, अनाज उगावत है, तब गुचुर गुचुर खात हो। कल हम 1000 रुपया निकाल के दिया, जाए हमार भैया खाद लेके आवे। का कहा? 1000 रुपया? इतना महंग खाद देवे कौन जरूरत बा? 200-300 रुपया वाली खाद नहीं मंगाए के डाल पावत है। अरे बाप रे, 200-300 में कवन खाद मिलत बा दादा? 200-300 के खाद डाल दिया तब तो एक्को गेहूं ना होए। ज्यादा हमसे बहस न करा कुल घरे, आ जाए के कह दिया 300 के खाद ले लिए, हम पैसा पे कर दिया थे। अहे मटकाओ, खड़ी का है मुँह बाए? बर्तन वर्तन मांजे है, खाना वाना बनौबू कि खड़े खड़े लखबे करबू हमका? हमरे आशा ना रही कि हम इतना मेहनत करके आई स्कूल में से तो चलब खाना बनाउब। हम खाना फाना ना बनाउब, जाए के खाना वाना बनावा, कुल घरन का खवावा, खवाए के बर्तन वर्तन मांजा। अरे बापा रे बापा, बापा न बापी, जाए के जल्दी से खाना बनावा, हमरे भूख ही लागी बाटे, मेहनत करके आ है, तोरी खान घर में बैठी ना रहन। कहो बूढ़ा, तू का मुँह बाए खड़ी हऊ? तू का कुछ नाई करे के बाए? तू का करे कुछ करबू? तू कर खाली ये घरे से वही घरे बतलाइन से नाई छुट्टी रहती। अरे मोरी मैया, पैसवा पौते एकरे इतनी गर्मी होई गई दादा। देखत यह बहिनी, रुपया देखते इनका तो नजरिए फिर गए, दिमकवा एकदम उल्टी गवा। हे बूढ़ा टूढ़ा, दिमकवा उल्टी जाए तोहार, काहे हमार उल्टी जाए? कल्ले में जाए के गरम गरम चाय बना के लेके आवा, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा। ऐसे ना रुपया मिल जात फ्री में, जानियो। अहे, तू का हमका घूर घूर लखाता है? खाई लिया बा का? करे धरे तो कुछ कहा ना, अपना से तो कुछ होत ना है कि कमाई लिया दुई चार पैसा। अब हम क्या मेहनत करके लेके होती है तो हमका घूर घूर लखाता है। ये तोहार मतलब बा कि कुल पैसा हम लुटाई दी का? इतना मेहनत करके आवत है स्कूल में से, ना कहा कि रसरिया कपड़वा फैलाए के गई बा, वह उतार के धई दिया। कल्ले में जाके कपड़ा उतार के लेके आवा, अपना, हमारा और गेदहरन के, सबका कपड़ा चौपट के धरा। और हाँ, कुल घरे कान खोल के सुन लिया, हमरे दुइ ठू बच्चा है, उनहू का हमें पढ़ावे लिखावे के बा, त कुल पैसवा हम तोहरे सबका ना दे दियब। हाँ, जौन खर्चा बर्चा लागे थोर बहुत उहै दियब, बाकी हम अपने बैंक में जमा करब। करे धरे कुछ न कहा एक जने का, पैसा देख लिए बस, हेई लावे के बा, होई लावे के बा, तेल लावे के बा, मसाला लावे के बा। अरे मोरी मैया, अरे मोरी बहिनी, अरे मोरी दैया, ई तो दसा देखती है बहिनी, पैसवा पौते एकदम कप्तान होई गईन। करे छोटकी, ई बताओ, तोर बड़कऊ खेती बारी संभारे है, खेतिया बारी में जवन हुअत बा तवन कुल घरे खाते है, तोहार मनसेधू जवन बा, तोहार लड़का बच्चा संभारे बाटे बेचारू, वही में कहियो कहियो दुइ पैसा के नौकरियो के आवत है जाए के। और अम्मा है तो अपन घर दुआर रखावती है, गोरू बछरू देखती है, हम घास पात लाई के आवत है, सब अपने अपन जिम्मेदारी तो देखत बा, ई तो नहीं ना कि केहू बैठा हुए। तोहरन मारे तोहर मनसेधुआ नाय कमाए जाए पावत है बेचारू। अब चला जइहे तो तोहर लड़कन बच्चन के संभारे? मुला एका तू नाय समझती है, हवा में उड़ती है। रुपया पाए गई तो तोहरे बड़ी गर्मी होई गई। हे मोटका हे, हमका ज्यादा भाषण न दिया जानियो। तू सब जने का सोचत है कि हम अकेले रह के नौकरिया ना कर पाउब? कई लियब, कुल हम कई लियब जानियो, लेकिन हम कुल रुपया ना दियब तोहरे सबका कि चली लुटाई दी। अब आज से हम आपन बनाउब खाब, तोहरे सब जा आपन बनावा खा, जैसे मन कहे तैसे करा। चला ठीक बा नानी, जब तोहार इहे मन बा तो जा, जा तू आपन दू ठू लड़िका लइके बनावा खा और नौकरी करा, लेकिन तोहरी जाति हम आपन परिवार ना छोड़ब। हाँ जा जा, रुपया बा ना तो सब होई जाए, ऐसे ऑर्डर कई दियब, खाना पीना घर ही ना आई जाए। ठीक बा, जा जा फिर तू रुपया कमाती है तो जा तू ऐश में रहा, हम अपने परिवार के साथे रहब। रहते ना, हमें सुनावा ना। हाँ, कमात है, निठल्ली नाय है तोहरी खान, हम रह लियब। ए भौजी, ई तो जौन मिया रंग बदलिस, जैसे गिरगिटानो ना बदलते। अब का होए? भैया, भगवान पे भरोसा रखा, जौन होए तवन नीके होए। ए झिनकू के बप्पा, मुँह बाए खड़ा ना रहा, जा एक आध बोरिया गोहूँ वोहूँ बेच डावा, और जाके खाद वादी लाए के डारा खेतवा में। हाँ। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, अरे भगवानवा हो, अरे दादा रे, ई का होइगा? ई तो गजब धोखा की दीस भतार काटी। ए अम्मा, गम करा, भगवान के ऊपर भरोसा रखा, जवन होए नीके होए। माई, 3 दिन होइगा, ना उ हमसे बोलत बाटे और ना हमका खाना पीना दियत बा। यही हम तोहरन सबके साथे खात पियत हई। अब हमार मना कहत बा चला जाई हम कमाए। जबले हम कमाब ना माई, तबले हमार मेहररुआ हमारी इज्जत ना करे। उ तो बतिया सही बा भैया, ना कमाबा त मेहरारू ना केहू ना इज्जत करे, लेकिन दो चार दिन और देख लिया। का भा रे चमेलिया के माई, केथुक ताई ताई भुलभुलाई लागे? ए चमेली के बप्पा, घर का टहली और गेदहरन के देखभाल करे के मारा 3 दिन हम स्कूलवा नाहीं जाए पायन, यही के मारा हमका सस्पेंड कर दीन गुरुजी, हमार नौकरिया चली गई। बहुत सही, बहुत सही भवा, बहुत तोहरे गुमान रहा ना नौकरी के, भले चली गए। अरे नाहीं चमेली के बप्पा, ऐसा ना कहा, अब हम जान गए कि बिना परिवार के सहयोग का केहू कुछ नाहीं कह सकत। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। हे बड़की जिज्जी, हे बड़का, हमका माफ कर दिया, हम परिवार से अलग रह के कुछ ना कह पाउब। हमार जितनी पगार रहे सब ले लिया जाए, खाली हमार खर्चा बर्चा दे दिया जाए बस। बोला हमका एक कम कर लिया, हम अलगे रह के ना नौकरी कर पाउब। हाँ, अब एक दिमाग ठिकाने लाग। सही बात बा बहिनी, बिना परिवार के सपोर्ट का इंसान कुछ नाहीं कह सकत। हमरी खान तोहरे सब कबहू न करत जायु।